देखा तो ते सूती है, 8 बज गए, इन्हें कौनो चिंता है खाना पानी बनी कि नाहीं बनी? ललकी, ये ललकी, दखिनहियो, उठो रे बहिनी, चलो खाना पानी बनाओ, 8 बज गए। का बड़की जीजी, सुधे सूते नहीं देती, सपनवा में च्याँव च्याँव करे हियो। अरे सपनवा में नाहीं हो, हकीकत में जगाइत है। ललकी, ये ललकी, उठ रे चल। ऐसे नाहीं उठिहैं रे, बिना मार खाए लिए नाहीं उठ सकत हैं। कौन बस रे, कौन हमें मारिस? अरे हमार बड़की जीजी, तू ही हो, हम कही केहू दूसर हुए। मने उठ नहीं जात है हो, गांव भर के मेहरारू उठ के खाना पानी बनावत हीं ने, आ तोहरे दुनो जनी घर घर सूतत ही 8 बजे तक। तब का भा बड़की जीजी, रतिया के बनात खात सूतत लेट होइ जात है, त हमरे तनी भर लेटे सूत जाइत हन तो का भा आखिर? हम कुछ नहीं जानित हन, चुपचाप दुनो जनी उठ के चली जाओ, खाना बना डारो। दखिनाही, ये दखिनाही, उठ रे बहिनी, उठ चली खाना बनावा जाए। का ललकी जीजी, का जगावत हियो? जाओ घौलरो कह दो बनावे। आओ गुकटारो, घौलरो काहे नहीं बनइहैं? तोहर बाप खियावत है, हम्मै घौलरो कहत हियो। अरे हमार बड़की जीजी, तू यहीं हियो? हम तो जाने नहीं पा रहे दादा, गलती से कह दियन घौलरो तू है। अच्छा गुस्साए ना हमार बड़की जीजी। देख दखिनाही, हमसे ढेर बकवास ना कर, चुपचाप दुनो मिली उठ के जाओ खाना बनाओ, हम जाइत है गोबर पाथे। काहे रे खाना बनावे हो? हम नाहीं जाबे रोजे रोज खाना बनावे। तू जाओ आज खाना बना लियो, हम जाइत है गोबर पाथ लेबे। देख ललकी, बहसबाजी हमसे ढेर ना कर, नहीं जानत है हमार गुस्सा। मान जा बतिया, नहीं ठीक नाहीं खाई। नहीं का कइ लेबू हो बड़की जीजी, रोजे रोज तू हमन का धमकी दिया लियो। आओ, देखी तो का कइ लेत हो। भतार काटो लोग धरे बहुत जुबान लड़ावत हो, दबा गटैया बिस्तर में मार डारब। अरे छोड़ दे रे मोटगदरी, छोड़ दे, छोड़ दे, मरि गए, डपोट गए, काहे ऊपर चढ़ी हसे? अब तू हो, तू बहुत टपर टपर बोलत रहे हो, अब का भा, काहे कांपत हो? मारा भतार काटो छितराए जाबे, चुपचाप चल के दुनो जनी खाना बनाओ। अरे हमार बड़की जीजी, छोड़ दे, नहीं मर जाबे, छोड़ दे, चलो हम खाना बनाइत हन। अरे अब शांत हो जाओ ललकी जीजी, काहे इतना कांपत हो? इतना दूर डरा ली घौलरवा कहिए, गई, गई, शांत हो जाओ अब। अरे हमार बहिनी दखिनाही, का कही, इतना कस के हमरे ऊपर चढ़ के डपोटे रही, भाग ना आवत तो आज हम मरी जाइत। बस ललकी जीजी, अब बहुत होइ गए, पानी सर के ऊपर बहे लाग है। आज हम घौलरो क मार खवाए बिना छोड़ब नाहीं, चाहे जवन होइ जाए। लेकिन कैसे दखिनाही, के मारी बड़की जीजी कहिए हो? ओ कुल तू हमरे ऊपर छोड़ दे ललकी जीजी, तू आगे आगे देखत जा का होत है। चलो। झिनकुआ क अम्मा, ये झिनकुआ क अम्मा। मोटकी, ये मोटकी, कहाँ हस रे भैंसिया? का रे ललकी दखिनहिया, मोटकी कहाँ है रे? दुइ दफे बोलायन बोलिस नाई। अरे हमार बड़ा जने, का कही, बड़की जीजी आज हमरा दुनो जने के पटक पटक के मारी नहीं, खटिया पे सूता रहा करा। काहे मारिस रे ललकी? दखिनहिया सही बात कहा थी, काहे मारिस मोटकी तुहन के? का कही बड़े जने, बिना वजह के बड़की जीजी हमरा दुनो जने कहिए मारे नहीं। हमरा दुनो मिली खाना बनावत रहन तब्बो बिना वजह के मारे नहीं, हमन के पटक पटक कहिए। अच्छा रुको, अब बताइत है मोटगदरो कहिए। मोटकी, ये मोटकी, कहाँ हस रे, निकर बहरवा। का हो, का तबे से मोटकी मोटकी चिल्लात हो? बैठी रहन सत्यारे, काम करत रहन। का रे मोटकी, काहे दुनो मिलिक मारे हस रे? कहाँ मारे हन हो? केका हम मारे हन? अरे हमार बड़े जने, इनके ऊपर तनिके विश्वास ना करेउ। हमन के मुँह ना बिलगात है तुहैं। देखो मुँह हमन के देखे लायक है। पटक पटक के मारनी हमन के ये। कहाँ मारे हन ने भतार काटी ने? झूठो तोरे काहे कहा थी बनवरिया सही है? अरे हो देखो दादा, मोटकी हमें बनवरिया कहा थी। रुक मोटकी तोका उठा के बहार दी थने। अरे छोड़ दे रे बनवरिया, छोड़ दे रे, मर जाबे। जा भाग मोटगदरी। दूसरे के मेहरारू चलते बनवारी इतना कस के हमें उठा के पटकी नहीं। देखी तो कब तक लइके रहत हम वन्हन कहिए, कब तक बनावत खियावत हिन वनरे। हम ही जंगल में पड़ी रहबे, बाकी जाब नहीं चाहे जे हमें बोलावे आई है। बिना गलती के हमें मारनी बनवारी। ये बहिनी, ई तो जंगल में जैसे कहूँ बाघ बोलत है। अरे माई रे, ई तो सही बघवे हुए, हमरे ही ओर आवत है धीरे धीरे। अब हम कहाँ जाई, कहाँ लुकाई? हमार मना कहा तो भाग कहीं बम बम घुसर जाई, करे बघवा हमें ना देख पावे, हमार जान बच जाए। बच गएन भगवान, बच गएन। लागत है बघवा हमें नाहीं देख पाइस। अब हम ही बम में बैठे रहब जब तक बघवा यहाँ से भाग नाहीं जाई। ला बहरवा निकर के देखी तो बघवा है कि गए। ई तो लागत है बघवा भाग गए। अब हमहू जाए थे यहाँ से भाग जाबे। एसे बढ़िया तो हमार घरे है। नी बेकार मारत लेकिन जियावत खियावत तो है। बघवा मारी तो एक फिर साफे होइ जाबे।